नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। और आज हम बनावे जाइत है बहुते बढ़िया चाट। आज हम मटर के चाट बनइबे, जौन कि सबका बहुते ज़्यादा पसंद आवत है और फटाफट से बन जात है, खाए मा बहुत ज़्यादा स्वादिष्ट लागत है। तो अगर आपका वीडियो पसंद आई तो वीडियो का लाइक, शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर करो। एका बनावे खातिर हम हियाँ ले लिहन है मटर। ई आधा किलो मटर है, जेका हम रात मा भिगाए दिहन है। ई 7 से 8 घंटा तक आराम से भीग चुका है। तो अब एका उबाले का है, तो हम एका कुकर मा उबलबे। तो कुकर ले लिहन है, एमन हम सारा मटर का डाल देबे। तो हम यहाँ पूरा मटर डाल दिहन है। अब एमन हम पानी डाल देबे। तो हमें मटर से हल्का सा ऊपर पानी रखे का। आप देख सकत हो कितना पानी है, बस जितना मटर है उसे थोड़ा सा ज़्यादा पानी डाल दिहन है। एकरे बाद में एमन हम डाल देबे हल्दी पाउडर। तो 1/4 चम्मच एमा हल्दी पाउडर डाल दिहन है। एके साथे हम 1/4 चम्मच से हल्का सा कम बेकिंग पाउडर डाल दिहन है। तो ये कुकर का हम गैस पर चढ़ा दिहन है। ओका एक सीटी तेज आंच पर, ओकरे बाद मा धीमी धीमी आंच पर तीन से चार सीटी लगाए लेका है। तो ये आराम से हो चुका है और ढक्कन खोल दिहन है हम गैस एकदम जब सीटी निकल गए रहा तब। और आप देख सकते हो एकदम अच्छे से ही पक के तैयार हो चुका है। तो इतना ज़्यादा पका हुआ चाहिए। तो हियाँ हम थोड़े के मटर का एक बर्तन मा निकाल दिहन है। और अब एमन हम डाल देबे थोड़ा सा टमाटर बारीक काट के। तो 2-3 चम्मच एमन टमाटर डाल देउ बारीक बारीक काट के। एके साथे हम यहाँ भुना और पिसा मसाला है, तो एमन 2 चम्मच डाल दिहन है। तो ये है थोड़े के खड़ा धनिया, एक खड़ी लाल मिर्ची, थोड़ा सा एक सौंफ का पीस के, मतलब कि भूज के फिर दरदरा पीस के ओका डालेन है। नमक स्वाद के अनुसार, तो हम आधा छोटा चम्मच डाल दिहन है। एके साथे हमें थोड़े के बारीक कटी हुई हरी धनिया डाल दिहन है। एके साथे हम थोड़े के हरी मिर्ची भी डाल दिहन है। आप अपने स्वाद के अनुसार मिर्ची का घटाए बढ़ाए सकत हो। प्याज एकदम बारीक काट के लिहन है, तो ओहू का थोड़ा सा डाल देबे। अगर आपका प्याज ना पसंद होए तो आप अपने प्याज का ना डालो। वैसे प्याज के डाले से काफ़ी अच्छा स्वाद आवत है। एके साथे हम थोड़ा सा नींबू का रस डाल दिहन है, 1 चम्मच, छोटा चम्मच के करीब मा। और हम ये सब चीज़ का एकदम अच्छे से मिलाए देबे। आप चाहो तो एमन चाट मसाला या फिर आमचूर पाउडर या फिर आप अपने हिसाब से स्वाद का घटाए बढ़ाए सकत हो। बहुते बढ़िया ही बनकर चाट तैयार हो चुका है। तब एका एकदम बढ़िया खाए करती तैयार है। एके ऊपर से हल्का सा गार्निश कर दे ताकि देखे मा सुंदर लागे। तो यह है टमाटर, मिर्चा, धनिया और जौन ई सब रहा हल्का हल्का ऊपर से लगा दिहन है। एकदम बढ़िया बन के तैयार हो चुका है। आप देख सकते हो एकदम बढ़िया स्वादिष्ट लागत है, खाए मा बहुत ज़्यादा अच्छा लागत है। आप एका एक बाजी बनइहो तो आपका बहुत ही ज़्यादा पसंद आई। तो आप एका अपने घरे ट्राई करो, हमें कमेंट करके बताओ आपकी रेसिपी कैसे बनी रहा। अगर वीडियो पसंद आओ होई तो लाइक करो, शेयर करो, चैनल का भी सब्सक्राइब कर दियो। हम आपसे मिलबे अगले वीडियो मा। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया, बाय बाय।